ले फूलमतिया उतरवा, बैगवा बड़ा गरहू है। हले ले जा। अरे वाह पापा, तू बहुत बढ़िया गया। अरे हमार कल्लू पापा, तू आई गए, राम दे बताई थे, हमार जियरा बहुत खुश रिसियानी है। अरे दूसर मेहरारू हुआ तो देखत अपने आदमी तक खुश हो जात, कहत हमें कौनो सामान नहीं चाहिए। उ तो जब मर्दे लाए रहते कुल सामान, तब ये मेर कहा जाता कि हमें कुछ नहीं चाहिए, हमें तू ही चाहिए। और जब कुछ नहीं लाए रहते तब थोड़ी ना कही जाता। अरे भैया, आई गयो तू, फोन नहीं कई के बतायो। अच्छा रुको, भौजी के बुलाई थे। अरे बच्ची का करी, तू कब आयु? ऐसे अचानक टिकटवा हमार निकल आए तो हम कहेन लाओ चला जाई घरे घूमी आई। अच्छा रुको भैया, भौजी के बुलाई थे, आवे बैग वैग पकड़े, पानी वानी लावे दिए, पियो भैया। अरे नाही, पानी वानी रहे दो, बाद में पी लेबे, बैगवा पकड़ो, थका जाई थे हम। भौजी, ए भौजी, अरे देखो भैया आई गए। अरे तहार भैया कहाँ आई जइहैं इतना जल्दी? अबहीं काल है तो उनसे बात ही भई है फोने महिया, आवे को तो बतौते ना। अरे भौजी सही है आई गए भैया। अब बच्ची मजाक ना करो, ठीक है? अबहीं अइहैं कहूँ 10-15 दिन बाद आई जाते ही लागे तो ठीक है रहा, लेकिन ना ही आई पइहैं। अरे भौजी सही है आई गए, आओ देखो बहरवा। नाही बच्ची, भात छोड़े है जर जाई, ठीक है, अब दाल जर जाई, चढ़ाई चूल्हा पहिया। अरे भौजी चली आओ देख लियो, बैग वैग इतना बड़ा का टैची वैची लिए है, टांगे है, ना यही बताओ वैसे सीधे लिए चला आई है। अरे जब अइहैं तब तो अइहैं, जब अइबे नहीं करे तो का सीधे चला आई है। एक काम करो भैया, ऐसे तू बैग वैग टांगे सीधे लिए चला जाओ, ठीक है? विश्वास उनके नहीं परत है, ना परे रहाई दिए। ये नहीं सोचते हैं कि भारत से मजाक करत है, नहीं सोचती कि चलाओ चली जाई, पानी नहीं दे दी, बैग वैग उतरवाई गई। ले फूलमतिया उतरवा, बैगवा बड़ा गरहू है। आई आग लागे जाए, जर जाए, बल जाए, सुलुग जाए। हाँ, इतने गर्मी में हमार खाना ना बनावे के नहीं मन कहा। जैसे आए कलुआ के पापा, तैसे हम तुरंत गैसवे मंगवाई, तुरंत गैस मंगवाई। ठीक है, इतना गर्मी में हमारे बस की बात नहीं है कि हम खाना बनाए बनाए और सबका छह छह सात सात रोटी खवाई। थोड़े बनावे को तो बनाई लेई। रे बाप, इतना इतना खाना बनावे के रहते ही हम सुलुग जाइत बाटे। गर्मी मारे अनहौरी जीव जात है, मार पसीना गोड़े पसीना मूड़े, मूड़े पसीना गोड़े हो जात है। आई जाए कलुआ के पापा, आई जाए, हम तुरंत ही जाब बभनान बाजारी में लावे। हाँ तो चलो गैस ले आवा जाए। अरे कलुआ के पप्पा, सही है कहत रही बहिनी की आयो भैया, अहि रे दादा। हम नहीं जानत रहे, जरी झूठा ही कहती हैं। अरे हमार कल्लू पापा, तू आई गए, राम दे बताई थे, हमार जियरा बहुत खुश होई गए। अरे हमार कल्लू पापा, तू जायो ना। अरे नाही कल्लू क अम्मा, हम अबही तो नाही जाब, लेकिन अब 4-6 महीनन तो जाही के परी। रुपया पैसा ना रही तो बताओ काव खाबो तू? लेकिन ई बताओ झिनकू बप्पा, तू कहाँ से हमसे बतुआत हो, इतना देर तक बतुआने हो? ट्रेन का वजियो नहीं आवा, कौन मेर कहाँ रहो बैठा रहो, लेटरिन में तो नहीं घुस के बैठा रहो, बतुआत रहो? ऐसा है ना कल्लू के मम्मी, हमें तोहार बहुत याद आवा, और इतना याद आवा कि हम का बताई। बरतिया गए, चालू टिकट लिहन एक ठो, और बैठ लिहन, तो जब चालू टिकट ले लिए तो सीट नहीं मिलत है, ठीक, तो हम चला गए लेटरिन के डिब्बो में घुस के बैठा रही थे आराम से थी। आई कल्लू बप्पा, ये हुआ प्यार मोहब्बत। तू हमें इतना मोहात है, ये हमार दादा रे दादा। तो हम कहेन ना कि अब हम बताइब नाई तुहे, पूरा जान लियो बभनान तक के आए ना तुसे बतुआत है, ठीक है? तुहे बताए ना हम के अपने गुलब्बो के हम पहुँच के सरप्राइज दियब। लेकिन चलो बहुत बढ़िया किहो कल्लू बप्पा, चला आयो, काहे से लगन चलत बाटे, सबके काज नरान है, तो हमें खातिर कपड़ा वपड़ा, झुलनी, झुमका, चीज गहना कुल चलो देवाई दियो। बड़ी मतलबी मेहरिया है, ई नाई सोचू कि हमार मनइवा इतना घामे मा है, पानी वानी पूछी कि ना पूछी, कुछ चाय वाय बनाए के देई, खाना पानी झटपट बनाए के देई कि ना दे। हो देखो पूछत बाटू कि का बोलत, हमें खातिर काव काव लायो है। नहीं नहीं, बता कल्लू बप्पा हमरे लिए का लेके आए? कुछ ना कुछ तो जरूर लेके आए होबो। हाँ, तोरे लिए लाई 9 लखा हार। अरे हमार बाबू, हमार सोना चानी, इतर पीतर, इलेंट गिलेंट, फिलाना ढेकाना ढिमकाना। कि चलो मैं दिखाऊं। देखियो भौजी, कहत रहन भैया आए हैं, भैया आए हैं, तू नहीं मानत रही। देखियो सही आए हैं कि नहीं आए हैं? अरे बच्ची, अबही कलिया बतुआने न ते कहत रहे 10-15 दिन बाद आई, तो हम जानी तू मजाक करत हो। अच्छा चलो हम आराम करी थे बिस्तरा पर ना, तू खाना लेके आओ। ठीक है, ठीक है, बन गया खाना, ये दूध खौला ली, ओकरे बाद लेके आई थे। कल्लू पापा, ए कल्लू पापा। आय, का हुआ? का हुआ कल्लू मम्मी? ओहो। तू डराई अरे भला बे नहीं कहे, रतिया भर सोए नाहीं पाएन ना, तो हिजनिया जैसे लेटन तैसे नींद आइ गए, पता नहीं कान कम। आओ बैठो। ई बताओ कल्लू पापा, हम्मे खरती का लायो है? अब ऐसा है ना कल्लू क मम्मी, तुहैं खरती तो कुछ नहीं लाए पाएन है। अब देखो अम्मा खरती अगर ना लाइत कुछ तो अम्मा गुस्साइ जाती, ठीक है, बहिनी खरती ना लाइत तो ऊ गुस्साइ जात, लड़कियन खरती ना लाइत तो लड़कियो भाई नाहीं ठीक रहा कि ना लाई, गुस्साइ जाए। इहमा तुहीं हम सोचन कि रहाई दी तोहार, हम चल के बाद में लाई देबे, तू नाहीं गुस्साबो, तुहैं तो हमरही ले बाटे कि हमहीं आइ जाई तो खुश रहबो। ऐसा है ना कल्लू पापा, तार बात तार बतकही जाए है जवक मुँह का। तू हम्मे खरती कुछ काहे नहीं लेके आयो? सबके खरती लेके आयो, माई खरती लेके आयो, बहिनी खरती लेके आयो, सबके तुहैं याद रहा, सबके खरती लेके आयो, हम्मे खरती कुछ नहीं लेके आयो। अरे यार सुनबो तो तू, अरे तनी परेशानी समझा करो। का तार परेशानी समझी? आज हम 15 साल से तार परेशानी समझी थे। हम्मे खरती तू काउ खरीद दियो? हम्मे खरती कुछ खरीद दियो? माई खरती अपने हबियल गड़ावत हो, झुलनी झोपा खरीदत हो, कपड़ा लत्ता खरीदत हो, बहिनी के ब्याह कहूँ करे के, कहूँ कुछ करे के, हम्मे खरती आज 15 साल के दिन मराए के काउ तू खरीद दियो? बताओ, हम्मे खरती कुछ खरीदो? हम्मे खरती का बाप तू यह साल खरीद दिया, पर साल खरीद दिया, और कमाब तो खरीद दिया, तोरे कब्बो हमरे खरती नहीं तू कमाने हुई। ओहो, अरे यार, कुल तोहरे तो हुआ है, तुहैं खरती काव लाई? का हुआ है हमार, हमार का हुआ बताओ ही? का हमार हुआ? हम्मे खरती कुछ नहीं, हमार जितना जेवर गहना रहा कुल बेच के, कहे हम बेच के सऊदिया चला जाब तो हम तुहैं खरती नीक नीक गरू गरू गड़ाए देवे, जवन रहा तवनो हमार कुल चला गए यही मैया। अरे यार, तू फालतू में रोवत बाटू। अरे हमार तो पूरी शरीरिया तोहार हुआ, पूरी जिंदगिया हमार तोहार हुआ। हाँ तो ठीक है, चलो सवेरे से बर्तन माजो, चौका लगाओ, कपड़ा धो, खाना बनाओ, लड़कन के देखो, कुल काम तू ही करो। पापा, हम्मे खरती गेंदवा लेके आयो है? हाँ बेटा, हाँ, तुहैं खरती गेंदा लेके आएन है। तब दियो पापा, हम लेके जाई, सबका गाँव में दिखाई आ नहीं के। हेलो, हेलो, ले जा। अरे वाह पापा, तू बहुत बढ़िया गेंदा लेके आयो हम्मे खरती। हाँ जाओ भैया, जाओ, अब तू खेलो। सबका खरती कुल सामान आए, खाली हमही खरती नहीं आए। हाँ, हमही खरती खाली नहीं लेके आए, हमही दुश्मन बाटी, हमें तार कोनो सामान नहीं चाहिए। धरे रहो अपन साबुन सोडा। अरे जाओ भला भे नहीं का, हम तो जानी कि हम जाब, तू हमही देख के खुश होइ जाबो, तू सामान या खरती रिसियानी है। अरे दूसर मेहरारू हुआ तो देखत अपने आदमी तो खुश होइ जात, कहत हमें कोनो सामान नहीं चाहिए। उ तो जब मर्दे लाए रहते कुल सामान, तब ये मेर कहा जाता कि हमें कुछ नहीं चाहिए, हमें तू ही चाहिए। और जब कुछ नहीं लाए रहते, तब थोड़ी ना कही जाता है। अच्छा सुनो हे गुलब्बो, सुनो, एक काम करो ना, तू गुस्साओ ना हमसे यार, तू गुस्सा आ जाती, तुम्हारा दिमाग उमाग नहीं काम करत है। तुहैं बिहान हम गौरा चौकी बाजार लेके चलब, मोटरसाइकिल पर बैठा है कुड़ावत, और जवन तहार मन कही महारानी, चार पाँच ठो साड़ी खरीद लिहो, जेवर गहना चीज बिखै सर सामान जतना मन कही, एकअप मेकअप का कुल तू खरीद लिहो। ठीक है कल्लू पापा, ठीक है। हाँ तो अब जाओ खाना लेके आओ और खाई, और गोड़ मीजो, बहुत पिरात है। अरे भला बा नहीं को, पहला मैं गोड़वा मीज देई, खाना बाद में खायो, तू तो बहुत नीक बनाई हो।